ए दुलहिन। का अम्मा? यहाँ आओ। कहि दे साफ सफाई कइ लें। का भा? कहत है घर दुआर साफ कइ ले, जाला फाला झार ले जा घरे में, कल त्योहार हवई। हम जात ही बजारे, गोझिया ओझिया के सामान लेत आई, बनाई ना आवत जा। हाँ अम्मा, जा लेहे आवा, खोवा लेहे आऊ अम्मा, वही में डाल के बढ़िया के बनउबई। अउ सूखा नारियल लइ लिहू, इलायची लइ लिहू हरियर की। तो जवन जवन ना होई लिस्ट बनाइ दे, हमरे ना आउते बिसर जाबे। चिरौंजी, किशमिश, काजू, बादाम, लेत लेत सूजी, कितना लेबे? 2 किलो, 3 किलो? अच्छा रुकी जा, हम जात ही छोटकी से पूछ लेब का का ना आइबे, लिस्ट बनाइ देत ही, तोहे देत ही, तब तू जा लइके आवा। हाँ, लइ आवा जल्दी से, और घर दुआर साफ कइ ले जा। उनका कहि देत ही खाना पीना बनवाई, हम चलत ही झाला झार लेब। हाँ। और ओसरवा ओसरवा लीप लाप लेब। हाँ, लीप लाप ले जा। ठीक बाटे अम्मा। खाली बैठ बैठ बोलकाई बोलकाई दिन भर पचरा होए, सोइहैं, दुपहरिया में लड़किया लाग हैं गुंटी खेलत जइहैं। एनहू सबे नैहरे में नाई खेल का घान रहिन। ए छोटका, अई तनी इहाँ आवा। बोलाई ले जल्दी से पठाई दे। का भा दीदी, बोलाऊ है? हाँ, कहत है अम्मा जात हईन बजारे, त जा कापी लेहे आवा, कलम लेहे आवा, कुल सामान का का नाई बाटे बतावा, लिख देई। अब जनते ही हऊ, साल भर एक त्योहार आइयो अब होली, है ना? गोझिया ओझिया बनवाए के बा, का का नाई ने का का बा, बताए दे, अपन लिख देई, जइहीं लेहे आइहीं। ठीक बा। हाँ, लेहे आओ फट से। आ कुल अच्छे से देख लिहू, इना के सामान चूक जाए तब बताई चूक गए। दा। ला। देखा छोटका, अगर चीनी ऊनी हेतना के रहे ना, पहिले बताई देवा करा। हाँ। नहीं, अरे यार, तो हूँ नहीं एस धई देत हो कि उड़ा जाता। बतावा, का का ले के बा, केतना सूजी? तू ना जानतू दीदी? हम ना जानती, जानत होई त बतावा। चीनी 4 किलो मंगाई ली? हाँ, मंगाई ले, गोझिया बने ना। तब का, गोझिया बने। मंगाई ले। हाँ, 1 किलो, पहिले 4 किलो चीनी होइ गवा। हाँ। 1 केजी खोवा। और दाल बा? नाही, दाल नाई बा है। 2 किलो मंगा लेत है, यही लागे आई जाए। आलू मंगाई ले। आलू तो आई बाटे एक बोरा। ओ तो नहीं। अरे राम रे, खाई ना बुका। होली के दिन तो बने मटन वटन, तो का होए आलू? यही लागे मंगा ले, बहुत अच्छा रहे। नहीं अरे पगली, एक बोरा आए बे, बुढ़िए भड़क जाए वहाँ आलू देखे त। और बताओ, सूजी केतना मंगाई? सूजी 3 किलो मंगाई ले। 3 किलो का होए, 2 किलो बहुत बा। सूजी 2 किलो होइ गया। और? तब ना बचे तो जिन कहू दीदी। जीरा नाई बे, जीरा लिख देत ही। हाँ। सरसों के तेल लिख देत ही। हाँ। और बताओ? मीठो तेल लिख दे, पापड़ ऊपर। हाँ, मीठा तेल। और बताओ का लिखे के बा? मीठा तेल होइ गया, हल्दी नाई बा। हाँ। कुल लिख देत ही, बुढ़निया लेहे आई, बुढ़वा पैसा भेजे हन 5000। अरे बाप रे, 5000? अब का, यही लागे कुल मंगाए ले, बाद में हमरे सबके ऊपर आए। और बताओ का लिख दे? गरम मसाला मंगाई ले। हाँ, गरम मसाला सही कहत है। हाँ। गरम मसाला एक पाव मंगाई लेत ही। हाँ, मंगाई ले। हाँ। और राजेश मसाला मंगाई ले, 10 पैकेट मंगाई ले, पाँच पाँच। पूरा मंगाई लेत ही ना, 230 वाला पूरा लच्छोवई। हाँ, तब कहूँ बढ़िया रहे। ठीक बा, गरम मसाला एक पाव होइ गया, और होइ गया वही राजेश मसाला। एक एक वाला मंगा ले। और हरी इलायची लिख दे, काजू बादाम नाय बतावत हू। अरे, उ कुल तो तू जनबे करत हू, उ कुल खाइबे, तू तेजे हऊ। हरी इलायची होइ गवा, बहुत महंगा बाटे, 50 ग्राम लिख देत ही ना। महंगा रहे चाहे सस्ता दीदी, तोहार का जाता है ये? हमार का जाता ना है, बुढ़िया के चुक जाए पैसवे ने। और आधा किलो काजू मंगाई लेत ही। बादामो। हाँ, आधा किलो बादाम। मुनक्का। एक पाव मुनक्का। लउआ मंगाई ले। मखाना? हाँ। मुनक्का होइ गवा एक पाव, मखाना होइ गया। और? लाल मिर्ची मंगाई ले। हे, मशीनिया बा गोझियो बनवे वाला? नहीं, वो मंगा ले, डिजाइन वाला है, दाई मंगावा। हाँ, डिजाइन वाला लिख देत है, डिजाइन वाला। समोसा कट, ओथा कट। नहीं, समोसा वाला का होए? जाऊ वहीं पर ओसे छुछुआई, का देखत हऊ वैसे ही। ओ छुछुआत रहतीन हमेशा, साल भरे त्योहार एक दिन मांगे जाबू। होई गे कुल चीज, मरचा उरचा बा? नहीं, हरा मरचा मंगावा। ले बहिनी, बताउबू तब कि ऐसे ही होइ जाए, मरचा होइ गवा। गाजर मंगाई ले। हलवा बनउबू का? हाँ, तब का ना, आवत आहे काजू बादाम ते लगे बनी जाए। हाँ, ठीक भैया, होइ गवा। तू ऐसे लिखा तो जैसे लागत चिरई छाप देता उड़ा डकान। चिरौंजी लिख देत ही ना। हाँ, लिख दे। ला तू लिखे, लिख त पाउबू ना। है, कहि के लिखे त ही त और बतावा। और काव नाई बा है? नमक मंगाई ले, नमक। नमक का होए, जुबनिये मिलाई देहे ना। कहथिन तब नमक भवा बा। और? माचिस मंगाई ले। रंगना मंगाई ले, ई रंगना पोतब। हाँ, तोहे पोतब ना। का खाली भतारे से पोतबू, हमसे ना पोतबू? हाँ, तो पोत दिहू तू ते और। रंगना होई गे, अबीर, त भारी के पन्ना आई, सरवा इहर लिख देत ही। बताओ और का लियावे के बा? और काउ बोले, तू तो भुलवाई दिहू है। 1 किलो मिठाई मंगाई लेत ही। कवन? अब 10 जने यहीं घेरे रही, मीठे पानी के त चाहे। हाँ, तब कर भांगे वाला मंगावा, उ सबसे बेस्ट रहे। एक पउआ उहउ मंगाई लेत ही, खियाई देबे, लोट पोट जइहीं सब जनी। हाँ, तब का ने। चल ठीक बा, होई गवा। ले दई दे बूढ़ा के, जात ही। ले, दई दे लिस्ट के, पूरा सामान लेके चली गई ही ना। अब हाँ, ये देख के उनके चक्कर आ जाए। हमारा आवे वाला बा, पैड मंगाई ले। मंगाई ले। बूढ़ा जात ही नहीं लागे, दुई पैकेट मंगाई लेत ही। पांच पैकेट मंगाई ले, ई लागे। ले ले जो जल्दी दे, बुढ़िया उबियाई जाए वहाँ। चले जना बूढ़ा जात ही न, सोचत ही अब चल के काम धंधा कई लेई, लीप लाप लेई। चली देखी सब्जी उब्जी का बने। ए दीदी, दीदी। का ब छोटकी? इहाँ आवा। कितना मस्त महकता। का भा छोटका? चला ठंडा पिया जाए। अरे ठंडा? हाँ, तब का, स्प्राइट। अरे इतना दुनिया भरे काम बा अम्मा, कहीं लीप नियावा, झारा झार नियावा, अब ठंडा पीबू? काम धाम कर ले तब पिया जाए। नाही अम्मा, नाही, नाही, चला पहले मार लेवा जाए, ओकरे बाद करा जाए। सही कहत है छोटकी, वैसे बूढ़ा रही तो करे न देही। चल पहले हम सबे नमकीन खाई खाई, कोल्ड ड्रिंक पिया जाए, एंजॉय करा जाए, तब से बूढ़ा ही वैसे उतना बड़ा लिस्ट दे दिए है, ले में टाइम लागे। हाँ, तब का नहीं, यहाँ हेरी, वहाँ हेरी। ई कवन ठंडा यार ये? अरे कल हमरे ओलिया के रखे रहन रतिया का। देवर जी? हाँ, चुराई चुराई रखत रहे, हम कहत लागत ना ठंडा हवे, सोचत रहे सबे पी नहीं ही। हाँ, और का देते नाई, लेके आवत है ना, अपना ही अकेले अकेले पी लेते हैं। नए कंपनी का है, महंगा होए। हाँ, तब का ना, जैसे गाना नया नया निकला तो ऐसे यह कुल निकला था। मस्त बा। हाँ, अलग ही आवता। अरे यार, नया हव ने। हाँ, चल मजा आए, पिया जाए, बैठ पछवारी कोरी। और बा। और बाटइ? हाँ, तब चल, एक पीने आवा जाए, उहउ ले लेवा जाए ओकरे बाद। उ लेके आवत है, चटाई उटाई ले चला। चला, हम ले चलते, बैठे तू गावा। ए तो पहले लेके भाग गइन, चलते पहले ओका ले, तब चलब। आवा छोटका, काहे इतना टाइम लगावत हू? जल्दी आवा, वहाँ अम्मा आई जइहीं। बैठे। ला दीदी, आ। फोरू जिन, ई गिलास कहाँ रही रे छोटकी? अरे, हिम तो नाई नाई पियत रहे ना, एका रख दे रहन ताड़ा पे, हम ताड़ा पे चढ़ी रहे। अरे, जैसे होटलियन में रहा था। हाँ, तब का दीदी? अबई ना कल गई रहे हम, हाँ। त मोजीतो पिए रहे। मोजीतो? हाँ, मोहितो कही जात है ओका। अच्छा। लिखा रहे मोजीतो, पढ़ जाए मोहितो। हाँ। त गई रहे पिए, वर्जिन मोहितो पिए रहे, बहुत मजा आए रहा। ऐसे गिलास की दे रहा, ऐसे चुस्का मार के पियत रहे, मजा आई जे। हम सबे आज घर ही होटल बनाई दे हई। हाँ, तब का न दीदी? कुछ खाई भी ना लिया, नमकीन नमकीन? कहाँ बा नमकीन? पागल हऊ का? जा, जौन हमार बेडा बा, बेडे के नीचे टेबल बा, टेबल के बगले डब्बा बा, और डब्बा के बगले एक नान के कटोरा बा, जेमे ढक्कन लगा कांच वाला। कटोरा में बा? ओका उठउबू, ओकरे अंदर पन्नी बा, वही पन्नी में नमकीन बा, लइके आवा। जा, जा, जा। अच्छा, पहले ननियवरे जाई, मौसिया हने जाई, ओकरे बाद। अरे, अब तोहे अच्छे से ना बताई, कहि देइत बेडे के नीचे एक डब्बा बा त पउतू न। लइके आवा। ले दीदी, आई गे। आई गे, अब खाओ। ई कवन वाला यारे? दुनो मिलाई देता ही। टेस्ट अलग आए ना? हाँ। चला छोटका, आज एंजॉय कई जाए, बूढ़ा गइन तेल ले। हाँ, तब का दीदी, इमा कुछ लाग बा का? नाही, का लाग बा? लबर लबर तोहिन करे हो, धोऊ नाही क्या इतना दिन का धरा रह गिलसिया त? चला छोटका उठावा, ऐसे उठाऊ। गिरा दुहु कोल्ड ड्रिंक, उतना नुकसान कई दुहु, पागल नहीं तू, वही हाल बाटइ है। दलिद्दरे के बिटिया रोटी के सपना देखा है। ऐसे बताए हो तो का ऐसे उठा। ऐसे पकड़ के उठावा अच्छे से, करे हऊ। पकड़ा, हम गिरावत है, हाँ ले। तू भैया जैसे तोहे जमे वैसे ही ले। चला। रुकबो, मिक्स ना करी का दीदी, तो हूँ ना। मिक्स कइले, मिक्स कइले। आवा छोटका, चीयर्स मारा। चिया। फोरिन के मनबू का बहिनी तू? इतनी महंगी गिलास में देवर चिल्लाए लगिहीं। चियर्स, पिए। कड़वा लागत रे। हाँ, तब का न, का जनी का नावा बा है। नमकीनिया खो, नमकीनिया खाबे कड़वा ना लागे। ई बहाने में नमकीनियो पीट देबे ना। सही बा। मजा आवता। बढ़िया बा। बूढ़ा जाए तेल ले। हाँ। हम सबे तो पियब। तब का न का, कोल्ड ड्रिंक। और का, कोल्ड ड्रिंक। तब का? वो विदेशी कोल्ड ड्रिंक है, मस्त एकदम। पता नहीं देवर कहाँ से लिया है ना, अलग ही टेस्ट बा। हम सबे पीत ऐसा नाहीं आवत। जैसे लागत गम मिटावे वाला दारू जैसे लागत रे, अलग ही महकाता। दारू थोड़ी न होए दीदी। आराम आराम से पी, सोहताई सोहताई तब पियाए। अरे माँ, मौसी आई है क्या? हमार बुआ आवता। पक, हमार मौसी आवता। बुआ पालागी। मौसी जय राम, गोड़ छुअत ही। मौसी आवत हिन वा हमार। अरे तहार मौसी, हमार मौसी, मौसी, गोड़ धरत हई। हाँ, ई बिलार गिर परी। आय? बिलार गिर परी। अरे कौआ बैठे बा। बिलार गिरी बे में। कौआ। निकारा जल्दी बिलरिये के। बिल रे, बिल। अब पिया, चल चेस। तू त मार दू झटका, देखइन में झटका हूँ। बा। मजा आवत आटइ ना। ई बताओ दीदी, ओ दिना जौन सदिया में माँ मम्मी तोर पापा के लेकर लिया रही, मजा आई रहा ना? गजब। हाँ। गजब। पागल हो गया हो का दीदी? तू पागल हो। अरे तू पागल। तू पागल हो। आ, माँ मौसी। मौसी, आ, आ, मौसी, ले ले, मौसी खाई ले। खात ही, खात ही। मौसी आ गई, गजब। हे अम्मा। का? मरचा नाई बाटे, जा तू ले आवा नहरा पर से। अब जाई मरचा आनई। अब है, हुकुम बजावे, देखत हइन घास कोयर छोल के लेके आए, पाथी साथी बाटे, न कहबू कि बीन बान लेई, जा मांग ले पड़ोसिन किहाँ से। हाँ अम्मा, सही कहत हो, उनहू सबे तो रोज मांगे चली हाँ, रोज आवत हिन मांगे। जा चट्ठी मांग ले, आज बनई ले, तब जाब संझवा ले आऊ। अबे घाम बड़ा तेज बा। ठीक बा, है। हाँ, जा। मरचा चुका रहत है रोज, रोज मरचा, मरचा भा रहत है। का जानी केतना मरचा खात हिन। इहाँ बवासीर होइ जात मनइन की। माने के पड़े, टेस्ट एक नंबर बा। का हो दीदी, अकेले अकेले एक आखर बोलाई नाई पाऊ। क्या हुआ? क्या हुआ बताओ? मरचा चाहत रहा दीदी, तोहार तो भसवे बदल गयो पे। मरचा छोड़ो, आओ चर्चा करते हैं। I love you. कैसी हो? इसको भी दो, जाओ गिलास लेके आओ। जात है दीदी, लेके आई। मजाक करता हूँ ना पेप्सी पी के। आओ तुम भी। जानी तू पेप्सी पिया, मजाक करता हो पेड़। हे, दा, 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 ना। तोरी नौबू तू देवरे के गिलास। मिलाइ के लेबू स्प्राइट और थम्स अप दुनौ की खाली स्प्राइट? हे दीदी। ओ, धोवत रहे गिलसिया, हम कहे साफ कइ देई। चला ई पिए, मिलावा अच्छे से। दोनों मिक्स कर देना, मिक्स होना अच्छा ला, एंजॉय। पिया, बूढ़ा नाई आई ना, आज एंजॉय कई जाए। अरे, एक सांस में मारत है ने त। लई लिहिन तब खाई लिहिन, खतम। तब कम दीदी, इतना तो हो जात रहत है। ला तो हऊ अनार खा। अनार? अब हाँ पता चल जाए सेब हवई का अनार है कि नाई। हाँ। पिए, पिए और द यार। बहुत खट्टा खट्टा आवता। ए दीदी, बोतलवा अलगई बा है। चुप छिनार। बोल माता भाई, ई कहत रहे ना। दीदी, अपने ननियरे आई। तोरे नंदे के बियाहे में हम दीदी मिलके तब परात चोराए रहे। और परात हम सबे बेच दे। और कहाँ बेचे? खिलाड़ी किहाँ, मछली शहर में। दीदी। हाँ। पलंग तू एकदम एक नंबर बनवाए हो। पलंग नाई, बेड हवई, बेड। अरे सोवा। बेड। छोटका, आज तोसे हम एक जरूरी बात कहब। बोला दीदी, तोहर बिना तो कुल फ्री बा। एक मिनट, लाई तू ले ला। नहीं, हम ही ले। कहत ही ना। हाँ। जब तुम्हारी शादी नहीं हुई थी तो देवर को मैंने रखा था। और बहुत अच्छा करो दीदी। हम सदिये नाई होए देत रहे, देवर के हम पताए रहे। बहुत अच्छा करो दीदी। हाँ। अरे दीदी, तू ही ना, इनकरे मनसेधू क हमहू रखे रहे। झूठ, झूठ, झूठा माल खाता। दीदी, तोका पता बा? का? शादी तार होई गई रही, हमर होई गई, लेकिन तार आदमी हमें अंगूठी दे रहा। कहे राकेश बताओ जी, लेकिन आज तोसे बताई देत ही दीदी। दीदी, काल बिटिया नीचे सोए बोगे बड़े बला। जाए दे, ओका दूध पियबू का? अब ला, आज हमके दूध पिया। बिट्टी, आओ, बिट्टी। आज हमके दूध पियाओ, वो हमें बिट्टी। मम्मी बोले। जाए दे, रड़वा ना आए। तारी जो काने में का कहाँ गए? चोर थोड़ी ना रहा। हाँ। हमार कुल काम है, हमार। कौन सी बड़ी बात है? दीदी, इतने ना आई। हमार जौन खोड़िया बुढ़िया बा ना, उ तोहरे घरे में से तोहरे बूढ़ा के छागल लई गई रही। ओ कोड़ी मत बोलावो के। ओके ना आज हम दांत लगवाए, मुर्गा नोचे होली के। लो पियो। दीदी, तुम मुझे नहला रही हो। अरे, अरे, आराम से। तुम भी नहाओ, होली मजा आ जाए दैया, हम सबे मस्त पी के मजा करो। हैप्पी होली। छोटका तो हाय दीदी। देखा। मजा आ रहा है ना? बहुत मजा आता है। आओ हम लोग उक्का बुक्का खेलें, चलो आओ उक्का बुक्का। कौआ उड़, भैंस उड़। हाँ, आओ। के उड़? गधा उड़। गधा उड़ गया। कहाँ गया? उड़े तो गधा। चलो। चिड़िया उड़। सड़म्फा उड़। सड़म्फा उड़ गई। उड़ गई। चिड़िया उड़। चिड़िया ना उड़त। हाँ, दीदी सही पकड़ो। चिड़िया ना चिड़िया ना उड़त ही। उड़बे ना करे। हाँ। हाँ, दीदी उड़। दीदी उड़त ही। हाँ, उड़ गए। यहाँ से बनारस ला जौनपुर ला दीदी उड़, उड़, उड़। दीदी के सबसे ज्यादा बनारस पसंद। हाँ, बनारस उड़। उड़ी, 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 उड़ी। ना, ना उड़े। उड़ी, उड़ी जाए, उड़ी, उड़ी जाए। सैवा हमार देखा, उड़ी, उड़ी जाए। पियो, दा, देबे कि नाई? दे दे, भर। खत्म माल। भर। माल खत्म दीदी। न देबे ते ले, फोड़ देम। अरे, ओके काहे रखू, ओके फोड़े बा। फोड़ दे। ओके। कहाँ गा? फोड़े हो का, फोड़ दे। तू दूर करा दो। ओका तू रखू। ले, तू तो। काहे रखू? वाह, तार नानी आवत हईं। हमके बहुत जरूरी काम बा, हमें जाए के बा हमरे मौसी के यहाँ। मौसी हमार बोलान, मौसी हमार बहुत बीमार बा। अरे मोरे मौसी, हमार नानी मरई वाली, हम जाब नानी के यहाँ। मौसी अब न मरे, हम पहले तोरे नानी के यहाँ पूरी खाई जब ते रहन, तब हम मौसी के यहाँ जाब। हमार नानी मर गई। हम बोला ना बोल। पहले चुम्मा दा। ना। चुम्मा दे तू काहे ना? दीदी, तू दे चुम्मा। ना, ना। चुम्मा दे। गलत काम ना। हम तोर ले मन करब, मंजन नाई करते। छी। I love you. Love you too. I love you. हम जानते हैं। I love you. अब हमरे सबके लड़किया होए, चुम्मा लइ ले। हम जात है दीदी, हमार मौसी बहुत बीमार बा, हम जात है, ठीक? सुना, I love you. मुझे बच्चा हो गया। बिया गई, बिया गई, को, को, को। बिया गई, बिया गई, ला, चुम्मा लइ ला। अरे राम हो, ये क्या होत रे? सड़म्पा, तुम्हारी मौसी आ गई। प्रणाम, प्रणाम। पिलाओ उनको भी बियर पिलाओ। लो मौसी जी, पानी पी लो। अरे तब पगलइया धरे में जौन ना उतार देबे, बताई देत हई। ए, मेरा बेटा। जय जगदीश हरे। दुनिया भर के लिस्ट बनाए के दे दू, हम मूड़े पे लादत लादत आवत है, केहू जनी चिल्लात है दुआरे से, "थीमा रे, थीमा रे", कौनो सुनता ही नहीं है। ई केकर बुआ आई चिल्लात हईन? हमार बुआ, बुआ, प्रणाम बुआ। अब तोहई सब के कहे सा पिए के, के कहे सा? ए अम्मा, आशीर्वाद। यहाँ आवा। Happy birthday to you, to you. Happy birthday to you. देखा तो तोर पतोह बौरान बे, आज हमरे पतोहन के बरुआए बे, ऐसे झोंटिया ऊपर के लड़ाई देबे वहाँ। मरचा आने आई रहे ना, मरचा आने आई रहे ना। मरचा आने आई रही, बिया गई। इनका बेटा हुआ, नमकीन खाई जे, नमकीन। तुहिन खाई ले, आँखी ना देखे हऊ। बियाई बदे। बौरान है, देखत हूँ। ये कौन आ गई? अरे, मलाइका मैम, मलाइका मैम। नानी जी, तुम्हारी नानी आ गई। मेरी नानी तो मर गई। चुप। मर गई। हाँ। अब के कहे रहा, तोन्हन के बोतल नहीं क्या रहा कि बेटवा लिया के धरे रहा, बियर लिया के? ठंडा, ठंडा है। दे मई, दे मई। ये ठंडा है। ये अंडा है। छोड़े का? और ये भी अंडा है। हाँ। हम लोग ठंडा करते हैं सबको। देखत हौ, हमरे फ्रिज में धरे रहा बेटवा हमार, ये सभी मंगाई मंगाई पी लिहिन। मुझे शाबाशी दे रहे, शाबाशी। नहीं, तुमको बेटा हुआ, सोहर गा रहे हैं। और बताइए, और You know what, baby? I am going to Goa for vacation. Goa नहीं, I am to going गड़ा। हला लाई जा, गोझिया बना मत जा, मैदा सैदा साना। बताइ देता ही, तब जाऊ नाटक करू। ले, ले गाय बियान बा, इनरी बनाऊ, ले, इनरी पिए। चुप रे। हमरे लाभ की नहीं। तहार पतोह ना जब आवत है, तब हमार पतोह बौरा जात है। यही आइके सिखाए से। जानो? जानू कि ना? हाँ, मरचा नाहीं, वो आई रही ना नहीं। ठंडा पी लो। हाँ, पिए, पिए, तू ही पिए। बेकल भाई जाऊ, ठंडा। दीदी। होली काल है, आजे पी पी बौरान हद गइन। ये लोग प्यार से बात नकटी निकाल रही हो क्या? निकाल दो। ये लोग प्यार से बात करो, हम लोग सुन। ये लोग सोहर गा रही हैं। अरे, लेट हो रहा है। चलो। पी ले, पी ले, ओ मेरी जानी, पी ले, पी। मसैया कहाँ जाता है? चलो, घर में चलो। यही मोटकी पगला गेब करे। अब हाँ, हम मुड़िया धक मसक दे मर जाबू। चलो। इन्हन के और पगलाई धरे बा, होली कल है, आज से बौराई धरे बा। आज से बौराई गई है। का भा बेबी? बेबी, बेबी है, बेबी है, बेबी। सैया? सैया। चल तही ना, हमेशा सोवई सोवई करे रहत है तू। जब देखा सो चल तही। हाँ, चले। सोवई, हमें पठाई दीहिन। लेके भारा, ओके ढकेल दो, हरिया चली जाए। आई। मना कहत नहीं, बोतलवा से मारी ना। पिठिया में गुलाबी कांटा गड़ी गे। कपरवा फाट जाए एकर। ऐसे। चलो, कहाँ मुझे छोड़ गए साथी? साथी। अब केहू ना साथी काम दे है। अब चुरकिए धे के उपारा मेरा दोस्त आएगा, दोस्त। चलो। मेरा दोस्त आ गया, चल जाता हूँ। चलो दोस्त। चलो। Bye bye baby. देखत हौ, ई कुल तोहरे गुनिगाठ हवे, तोहरे पतोहू के बताइ देता ही। हमरे पतोहू के नाही, तोहरे पतोहू। हमरे हियाँ आवे जिन देवा करा, बताइ देता ही। अरे, उ मरचा नहीं, त पिए पिए ओका बउरवाई देहे हो। मरचा नहीं, चर्चा आना आ रही। बेटवा हमार धरे रहा फ्रिज में, तेने रान लोगे के कहे से पिए के। देखत हौ, 1 किलो नमकीन हमार धरे रहे, उहो सत्यानाश कर दिहिन राणे। सत्यानाश कर दिहिन। आई, आई छपावत हत गइन। मरचवा दीहू कि नाई दीहू हमरे पतोहिया के? हम कहाँ रहे जौन मरचवा देबइ? कहाँ गई रहे हो कमाई? हम तो गए रहे नहरा गोझिया के सामान आनइ। एक सामान आने गए। बताओ, अब का होए? जा बनवा खा, और का होए? का बनाउब खा? मरचा बटवे निकला तो बनाउब खाब का? जा खरीद ले का, मरचा के फटरी लागब का हमरे हिये? संझा होई गे, और जाई हमें मरचा आनइ। जब आवत है तब पगलाई सिखवत है एक एक के। इतना दिन हमार पतोह नाय करेन दुनो एक्को। आग लागे, जाए हम गोझिया फोझिया के सामान ना कर लिया है। लिस्ट बनाई दीहिन इतना बड़ा, लइ आवा 5-5 किलो खरीद के। अब बनइहीं ने रांड लोगे, चलते फूक दे बर जइहीं। कहाँ गइन? हम पगलान हइन दुनो मिले, तीनों मिले बौरान हइन, उ त गई अपने घरे। हमार दुनो कहाँ गइन, ना देखात हइन। दुल्हनिया, ए दुल्हनिया। ए बुड्ढी, मैं तो फ्लाइट पे हूँ, क्यों चिल्ला रही है? अरे मोरे बप्पा हो, उतर जाओ रे, हथवा गोड़वा तोरबे का मम्मिया? सब खइयाऊ पी के अड्डा पे गइन बैठ गइन, कैसे चढ़े सरनवा? अरे भतार के गाड़ो, गिरबो तो गोड़वा हथवा टूट जाए। उतर। हेलो। ये भगवान, मौसी। खींची तबो गिरे। तोरे डर ना लागत, भय ना लागत रे? हेलो, मौसी। ये भगवान, कहाँ गई बड़की? का रे दुल्हनिया? ए पगली हे, ये रहो। एका उतर, का माँ गई रे, अड्डा बैठी बे। के का? हे भगवान हो। हमार टोपी, हमार टोपी जिन उतारा। तुसबे ना हमार जीव रोग कइले हौ जानू। तू टोपी पहिन ला। हमार टोपी, हमार टोपी। छी भगवान, हे का उतर, टंगरी टूट जाए अब। हाँ। ई कहाँ गई? जयमाल पे चढ़ गई बा। जयमाल पे गई बा माऊ। हे दुल्हन, उतर जावा ना, मर जाबू वही पे, जिगरा चला जाए तोहार। स्वागत नहीं करोगे हमारा? अरे मोरे माई रांड की बिटिया, तुसबे का का सीख सीख आई हो, बेटौना के हम का जवाब देब? गाना गाओ, उतरिया, गाना गावा, ए छोटी। उतरियावा दुलहिनी अब काला जानू, उतरियावा दुलहिनी अब काला जानू। चल, गाना गावत ही ने, भाग गिरे तो ओकर हाथ गोड़ टूट जाए, उतार ओका। अरे खींच जिन, गिर जाए। अरे मोरे माई, छोड़, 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 छोड़। छोड़ रे। हम झूलना झूलब। हम झूलना। अरे, तब वहाँ गिर जाए वो। हाँ, बुआ। छोटी, छोटी, झूलना झूलब। छोड़ रे। गिर जाए कि नहीं? टंगरी खींचता हुआ कर। ए, पड़ोसन। अच्छा, छोड़ा तू ओकर साड़ी छोड़ा। पड़ोसन। पड़ोसन, हम नहीं आए केउ काम दे, जानो। हे भगवान हो। वाह, पड़ोसन। ये रांड बौरान हइन भगवान, सीढ़ी लियावे के परे हमें लागत। करे उतर जाओ। मैं नहीं उतरूंगी बुड्ढी, तुम मुझसे बर्तन मजवाओगी, कपड़ा कचरवाओगी, खाना बनवाओगी, मैं नहीं उतरूंगी। उतर जाओ, ना मजवाओ, ना कपड़ा धोआओ। देख बुड्ढी, तू झूठ बोल रही हो, मैं नहीं उतरूंगी, नहीं उतरूंगी। अरे हम धोए पछाड़ लेबै, माज लेबै, अवै। ना। ओ देखो ऊपरा। अरे बेबी। हाय बेबी। रात हमसे बर्तन मजवावत हूँ, और चूल्हा सैंचवावत हूँ, कपड़ा धोवावत हूँ। बेबी। वही कहा भाई ना करवाओ, उतार ले बिटिया। आजा मेरा बेटा, आजा राजा बेटा। ए, तू कह रही है मैं आ रहा हूँ, उतर रहा हूँ, उतर रहा हूँ। ऐसे मत उतर, गिर जाएगा। छीरी है ना ये, छीरी। छीरी लगाता हूँ, इधर ऐसे पकड़ो पेड़। हाँ। छीरी लगा ना। इस पे लात धर। नहीं, हम सीढ़ी है, सीढ़ी है, उतारे बने। सीढ़ी बोलने लगी बेबी। सीढ़ी बोलने ए बाबू, सीढ़ी बोलने लगा। अरे, हमरे ऊपर ना उतरे। आओ। नहीं, नहीं। हमरे ऊपर लात जिन धरू, गोड़वई काट ली भाई। ऐसे इधर से आ बेटा। मैं कैसे चढ़ा था? क्या मालूम? कौन चढ़ाया मुझे? मैं। कूदो। जंप। कूदो नहीं। कूदना हो। करोगे, गांड भी पंप हो जाएगा, जाओ। नहीं, पंप नहीं होगा मेरा गांड। उतर जाए, नहीं गिर पड़े वहाँ हमारी ओर जाए। आ रहा है बेटा मेरा, आ जा। अब जा तो होए हमारे। अरे, जाएगा। आ रहा हूँ ना। अरे बुद्धा इधर आ। इधर आ बुद्धा, इधर खड़ा रहे। बुद्धा हंस रहा है। हाँ, बुद्धा हंसेगा। अरे। देखा? बुद्धा मेरा देखा, आ गया बेटा। चल बेटा, चल घरे, चल। ऐसे नहीं चलेगा। हाँ। ऐसे चलेगा, इधर आ। ऐसे तेरे को घूंघट मिलेगा। घोड़े लेके चली गया क्या? चल चलो। बेटा, बेटा, तू बहुत खाया है। बेटा बनी है। बुद्धि मारेगी तेरे को, दांत तोड़वा देगी। जब होए तब दौड़ी आई है। अबे आउ यहाँ ना तो तोहार टांग धर के तोरा बुद्धि, मैं तेरा दांत लगवा दूंगा, आजा। दांत लगवाई दे, अपने भतारे के, अपने माई के लगवाई दे।